अहि रे दादा, केतना उजियर होइ गवा दादा, तनिका अँखिया लाग गए हमार। एन्हरे कुल नाई कहीं कि तनिका भर जगाइ दे अम्मा कहिया। कहे ना खेतवा हँगवाइ देते, पनिया चलवाए रहेन। या भइया झिनकन, या भइया तनिका सुन लियो। का बड़की अम्मा? हे हमार बच्चा, कहेन ना कि तोहर खेतवा हेंगावा दे तो हमरे खेतवा में पठाई दिहो, पठाए ट्रैक्टर हवा कहीं है। हाँ बड़की अम्मा, कहि दिहन ना, हेंगाई दिहिस ही और 3000 कहिस कि कहि दे, दइ देहैं। ठीक हमार बच्चा, जाई बेड़वा बहुहाए देई, अब बैठवाए दे, बहुत लेट होइ गवा। देस दुनिया के बैठ गा भइया, तुसे बताई थे, हमरे खिया सोमहर नाई खात है कि सोमहर खात हुए, खाली साठा ठेली मइहाँ, नाई तो दुई जनी बाटी नी, चार दिन से कही थे चला बियाड़ उखरुआ लियो, उखरुआ लियो, लेकिन केउ जनी ना आइन कि आइन में किनारे। ठीक बड़की अम्मा, जाइत बाटे, हमरे खेतवा में बियाड़ गिरत है। जा हमार बच्चा, हमहू जाइत है बियाड़वा लेके खेतवा मइहाँ। ए बड़का, बड़का, तनिका हियाँ आवा तो। का हुआ अम्मा? तनिका ला हमार 3000 रुपया दिया तो, खेता जोतौनी दिया बाटे, लेवा करवायन है। अब का कहते हमरे है नहीं, जब होई तब ले लिहो। तुहू जवन बात करथियो अम्मा, जहर खाई तो हमरे रुपया हइये नाई है। चार दिन से लड़का हमार रोवत है चड्ढी खत्ती, वाका तो हम देवाए नाई पाए, 3000 रखे हैं ना। जितना हम दिया था, उतना तू जनता ही हो। चार महीना होइ गो, 1 रुपया नाई पठाइनी कि पठाइन हुए। नाई तो, अरे वही कहो, नैहरवा हमार है, तब तक हम सिरजी हन। नाई तो हम अब की हियल के मारा बियल होइ जाते ना। तोहरे कभो अटबो किहिस कि आज अटबे करी? कभो जिंदगी में मांगे है तो तोहरे ना रहा हुआ कि दे दे 2-4 रुपया मौका पाई है। तुसे नहीं तो गाँव गढ़ी मनई रहत है। लगाओ छोटकू लगे फोन लगाओ हमरे। जब ना आए तो क्या अपन दाँत तूर के दे दियो मतारी, मन का रिस ही रहा, मन का खुश ही रहा। आज जवन कर पाए तो हमहू करीत है। फोनवा लगाओ बहिनी, बाजा लड़ाओ ना हमसे, जानियो। बोला नहीं छोटकू लगा मिलावा है। हेलो। पाए लागी अम्मा। जिया जिया नीके रहा हमार बच्चा। खाना पानी खाए हमार पुतऊ? हाँ अम्मा, खाना पानी खायन। बताओ और हाल चाल ठीक है? धान बैठ गा? नाही हमार बच्चा, पैरा गोड़ बनाए तो है हम आज एक हफ्ता से यानी बियाड़ उखाड़न, लेवा करमायन है, हेंगवायन, जतुमायन, वाका पूरा मेड़ी कोन किनारा गोड़वायन है। वही खत्ती तोरे लगा फोनवा किहे रहे ना। कौनो काम रहा? हाँ बच्चा, काम रहा तनिका। 3000 रुपया चाहत रहा लेउआ करवनिया, तो हम कहना 2-4 दिन बाद ले लिया तो कही भइया नाई हम आ जाए दियो। कहूँ गउँवा टोला में मिलते नाई है, तो हम कहला भइया से कदी लगाई दिए। ठीक है, तू जा उनके बड़कऊ खिया, हम लगा दी थे, निकाल लिया 3000। ठीक हमार बच्चा, टेम टेम पर खाई लिया करो खाना पानी। ठीक, ठीक अम्मा। काम लागे पर आग लागत है, जरी जात है सबके। अब जब बस खर्चा करे खुआए, तो सबके निकल आई, सबके धरा रही, गांजा रही। जब हम मांगी थे, तो सबके बज्जर पड़ जाता है। लिहा सब है अपसी। तोहरे आग लागे जर जाए भताई काटो, हमरे काहे जरी जाए? दे हैं भला हम ये दिए बादी मइहाँ। लिहो, 3000 में तुम्हें 3 रुपया ना दिए, 3000 तो बात छोड़ो। या जीजी, ये अम्मा का देखी भाई गोहरावत रहीन हम्मे तो बहिने से नी। अम्मा कहिया देखन काहे नाई है? गइनी पैसा निकलवावे अम्मा। कहाँ से नी जीजी? अरे तोहरे पति देव लगाइन है 5000 रुपया खाता पाउनी के। नाही, वही ना लगाइन वही, अब हम कल्हिया मांगे ना तो कहीं हमरे 1 रुपया नाई है। वही कहाँ तय दे हैं? 4 महीना होइगा तनख्वाह नाई पाइनी। केहू और लगाइस वगाइस वही। हाँ, हाँ, जैसे कि हम जनते नहीं है ना भाई, फोनवा मिलाई दिया ना, बतुआनी नहीं, खेत हेंगवाई लिही नहीं, 3000, 2000 रुपया खानगी लिही नहीं आपन। कहती भैया बहुत टूट गन है हम, मेवा मिष्ठान ने हैं। काव कनु, उनसे ना सकता उसे जब हम कहें हमें 2000 दे गन नहीं है जाए के है, तब तो उनके नहीं आता। अब 5000 उनके निकरिया बूढ़ा खत्ती। का जानी बहिनी हम, अब तू जाने, वही जाने, वही जाने। हमसे मांगी ना बहिनी, ना हम केहू दिया बाई कराए, ना हम कहूँ पइबे करी, तो क्या का हम दे दिए उठाई के। हम बहिनी के हमरे ना है, तब कहीं मिलाओ छटकनू लगे फोन, तो हम मिलाए दियन बहिनी, ना मिलाई तो यह कहे कि सबका मिली भगत रहा कि हमें मिलावे में कौन खर्चा रहा, हम मिलाए दियन। तब कहीं ना 5000 दे दे, तो कहीं ठीक अम्मा लगाई थे, जा निकाल लियो। रुक जाओ, इनके नाच कटऊ के बताई थे अब्बे हम। हेलो, और बताओ, हाल चाल ठीक है? हाँ ठीक है, आपन बताओ, खाना वाना खायू? खाना भूखे मरित है। अरे काहे भूखे मरतिउ? कमाई कमाई दीत है, भूखे मरे खत्ती तू है हम? काहे उल्टा बोलत हियो? बड़ा कमाई के दियत हौ, जतना कमाई तू हमें दियत हौ, उतना देवइ जानत है। अरे तहार हमार फैसला उन्हें सूर्य भगवान करिहैं, एका जाने रहो तू। अरे का भई, तो बतइबो, फोनवा करते खन बजते बजहिन लागी तुरंते। तू नाहीं जनतेउ, कुल तू जानत हौ, एका हमें तुहे बतावे परी? अबहीं कलिए हम रुपयवा मांगेनी, तब तोहरे नाई रहा, अब आज तू 5000 रुपयवा लगाया ही, कवन दुश्मनी तहार हाथ से है, आय? अरे तू हमसे ठीक ठीक बताई देतेउ कि हमें घरे दिया का है, बूढ़ा का दिया का है, त कुछ हम रोक देतेन तुहे, आय? यही में तू हमसे छल कपट करत हौ दादा। अब आई मजा कस के। बाप रे बाप, ई कवन महाना मंथ हुआ था दोनों जनी का रखी। अरे हाँ, अरे दुइये चार सौ दिहा होता तो कने बियाजा होई जात। तुसे क्या कहा कि हम 5000 दिहन है? पुछाओ जे तुसे कहा हुआ है। देखा बहिनी, हमार नाम ना लिहाओ। हाँ, हम बहिर हन, हम पागल बउरही हन, जैसा कि जनता ही नाहीं हन, हम घर में का हुआ था, का नाहीं हुआ था है। नाहीं तो चुप्पा चुप्पा फोन मिला मिला बतावा जात है, रुपया मांगा जात है, तुम नाहीं जाने। नाहीं तो, अरे वह वाली हाल है, जे हमारा यस है, क्या बर्दाश्त करत है। अब जान लियो, अगर 1 रुपया बूढ़ा खाता में आई गवा, त हम भर बुरा केउ होई ना, एका तू जाने रहो। मने दहिजरी के पुतऊ, तुहे हमरा दिए खाई मिर्गी आवे लागत है, दौरा आवे लागत है तुहे, आ धानिया गोहूँ दिए ताई तोहरा बज्जर पड़ जात है, तोहरा फाड़े लागत है, चप्पल फाड़ के गिरे लागत है रुपया पैसा है। हमही तुहे खातिर बेकार है। देखो, अम्मा का तो कुछ कहेउ ना, तुहिन सबका खत्ती मरत हिन जानियो। धान गोहूँ बोवे बैठा थे, उनका उमर ना है धान गोहूँ बोवे बैठावे वाली। ना करतीन वो तो हमहिन का आवे परत, घरा रहे परत जानियो। हो ना सकत, उ जब तू घरा रहत्यो, त हमरा जरा संतोख रहत कि भला चार पैसा नाहीं कमाते वही घरा है, लेकिन तू बहिरवा रहबो, आ 1 रुपया ना दियाबो, त हम्मा क्या लागी? नाहीं तो, अरे बूढ़ा देखती रहत, तुहैं देखती नाहीं रहत है। ऐसा उन्होंने दलिद्दर करता है, उन्होंने गुण मत बिगाड़ने वाली है ना। अरे रे दादा, ई बूढ़ा का बुराई चलत है। सुने दियो, सुने दियो, सगरो बात बूढ़ा से बताई। ठीक है, तो हम आइब घरे रहब और का, तब देखी त केतना खर्चा तहार चलत है। आओ भला घरे रहबो, संतोष तो रही हम, भाई का पैसा नाहीं पाई त है, मर्द हमार घरे रहत है, नाहीं तो, अरे ऐसा नीक है, बदनाम हन खाली हम, खाली बदनाम हन कि चार पैसा कमात है, लगाया दिया था दखिनाहा कइहाँ। अरे वो तो दखिनाहा जानत ही दादा, केतना की उनका कदरिया बात है घरा मइहाँ। ठीक है दादा, तू 3000 रुपया खती ई मेर कुल कुल करम कई डारिउ है, बता देब अम्मा ना धान बैठुआओ ना गोहूँ बैठुआओ, और चाहे केहू खाए चाहे ना खाए। हाँ, हाँ, ठीक है, बता दो, हमइन खती कथुनिया तुम ना करे, हमइन खती। हमार बसर भई जाई, हम अपना कई खा लिया बाई। रखा फोन, दोबारा हमारे लगे फोन आवे ना चाहिए, तहार बताए दीत है। हाँ, का करब अब? का करब? खपड़िया नाई गयो। दादा, तू हमारे साथ यही अर करत हो? दिहा रुपया उन्हें बुलंदशहर कइहाँ, काजू बादाम खाए ताई तब बताई वही लागे। ओही रे दादा, धान बैठाए खातिर लीनी कि काजू बादाम खातिर लिहिन ही? बतावे परी अम्मा से। कहो, धनवा ना बैठी का? बैठी का है ना अम्मा? तो बैठी का, घर में बैठ के बैठी? तो चलो खेतवा में चलो। आ गइन काजू बादाम लइके। चलो आज दखिनहा तहार मजा निकलवाई, बताई बात सगरो बात अम्मा से।